No, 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 no. अरे, अरे, अरे। अरे सारे। ले, देख ले। रुका सारे, रुका सारे। अरे राम। ए ननकवा, ननकवा, हियाँ जल्दी से। हाँ बाबू। कहाँ गा मुंडहवा? गा बागी मा आम बिनै। आम बिनै? हाँ। उनका ससुर का सगाई है, कहाँ कोपर चापै? जा बोला के लाओ जल्दी से। जात ही। बतावा ले, इनकर आज सगाई है, ससुर कहाँ कोपर चापै, इनकर यही नहीं याद रहते, होई इनकर बियाह। हमका ना लगत इनका बियाह होई पाए। ए भैया, भैया, पता न केतना राजू तू आम खाता, तार पेटा ही ना बस। भैया, कहाँ बाटा हो? यह पाइ गे, मालदहवा के आम एक खायल राजा, मजा आ जात है। अब चलते यहीं पेड़ तरे बैठब और गिरे फिर बिन के रखब और ले चलब बढ़िया धोए खाब आज। का यार भैया, तार पेट भरत है कि नाहीं आमे से? का भा? जब देखा तब बागी पहुँचे रहा, दिन और रात बत्ती ले ले हेरत रहत है। तोका बाबू हेरतन, चला। अरे तो का भा, बत्ती ले हेरत, आम नाहीं खा जात? कुछ यार तोका याद बा कि नाहीं? का भा? तारा सगाई है, तैयार हो, चला, बाबू बुलावत हैं। बाबू बुलावत है ना? हाँ। तो यहाँ ते हम पहले से तैयार है, ठीक बा? हमका सिर्फ गाड़ी बैठ चले के है बस। चला, बाबू बुलावत हैं, चला। चली? चला, नहीं मारबो करी मैं। रुको, एक आम और गिर जाए, ले ली तब चली। अरे यार, केतना आम तू खात, पेटवा भर खात है कि नाहीं तू? अरे ससुर, आम सीजन है, खाई ने। चला ठीक, खाई ले, अब चला घरे। हे भगवान, एक आम और गिर जाए, एक आम और गिर जाए। हे भगवान, जिन गिराया हो। चला यार अब। अब लागत गिरे ना, चली। चला अब। चला, चला। चला जल्दी, जल्दी। चल। का भैया हो? हाँ, बोल। जब तू बुढ़ा जाव तब तोर सहूर होए। का भा रे? अरे यार, बोले बियाह बहुत चट लड़के बहुत हैं। चला ससुर, ज्यादा अंग्रेजी न बतावा, ठीक है, चल। आवा। हाँ, चल। एक मिलत गवई रहन हा, दूसरका गवा बोलावे ससुर, उवा वहीं रहि के बा। एधन कौनो मतई ना मिलत बा, कौने मत में है एधन। का बताई हम? बाबू आइ गए। आइ गया? हाँ बाबू। तोका ससुर कुछ याद बा कि नाहीं? का बाबू? अरे तोहर आज सगाई है। अरे तो आराम से बोला, जानते हैं, कपड़ा पहन के एकदम तैयार है, बस चले के बा बस। चले के बा, हुआँ कहाँ मलगोबा खाए? ए, एक काम कर। हाँ? तै जा हमार चश्मा लेके आओ। लेके आओ चश्मा? चश्मा ना, चप्पल तैयार है क्या बा? तैयार है। तैयार है? तो? या, लगाए ले हैं चश्मा। अब निक लागत है ने? तू निक ना है, सब लागत है। बाबू जानते हैं? हाँ। रोज आम बिन के लाइत खात है ना? हाँ। आज खाइ ले, पकड़ा। धई दे का, चला हुआँ इंतजार करता है सब। ए, रख के आओ आम, आम रख के आओ, बस सगाई के गावन तब खाब। ठीक बा। जा। जात हाँ सगाई करे, हुआँ आम बिनै गया हाँ। कहाँ आम बिनै गया है? बगिया में गा है आम बिनै। अब उ बोलावे का का करो करे तू? केस काव करे है? जब उ बोलावे गए रहन तोका, हाँ। तू का करत रहुआ ना पाया है? आए तो? आए तो, 5 घंटा लगाए है। ए, चल हे, बाबू चला। चली? हाँ, चला, बाबू चला। चला। चला यार, अब का देर करता है? चला, बाबू, बाबू करता, चला जल्दी से, आवा। चल रे। आवा बेटवा जल्दी। चला बाबू। जानता है? हाँ। जल्दी चला, ना है पनीर न बसिया जाए। ए बाबू, ए। का? देखा गाड़ी तू बहुत चला लिया, आज गाड़ी हम चलाब, ठीक है, उतरा। चलो भैया। हाँ यार। ला चला बाबा, ये आवा। देखा, तहार दुनिया में बहुत है, गाड़ी हम चलाब, हटा। चलावा ससुर, अगर कतौ गिराए बचवा ना, तो तोका मोहि के मारब हम। हाँ, बैठिया। बाबू बैठे रहा पकड़ के। चली? हाँ, चल। No, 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 no. अरे, अरे, अरे। अरे, सारे। ले, देख ले। रुका सारे, रुका सारे, रुका सारे। सर का, देख ले, दोनों जने देख ले हम। तू ना जवान बना है ना, ससुर। अरे सर ने कैसे? ससुर कहाँ है, क्या थे बाबू, हम चलाओ, चलाओ सहूर नहीं ने। ये चलाएं सर, ये चलाएं ससुर। और मार सारे का। माल सर तो खेत है, अब यहाँ कतौ नदी में हिला देता तब, वहाँ कतौ गाड़ी में ठोक देता तब। गाड़ी में नाहीं, अबहीं तोहार होइ जाए सगाई अच्छी तरीके से, अबहीं बियाह होइ जाए। बाबू चला, ले चला। ससुर चलावत यहाँ गाड़ी। का चलाई? हट साले के। फिर चला, फिर चला। चला बे। नहीं। बाबू ले चला। चल ठेल दोनों मिले। बाबू तेलवा चुअत का के नहात बा? हाँ, ठेल। गदहा ये चढ़ ले यार, ठेल उतरा यार। उतर के ले चला। भगवान इस बेटवा क्यों जिंदे है ससुरन का? बाप को मार दे ही जीते जी। बाबू अरे जानते हैं? हाँ। तू राज हम चलाऊ। गिराया जी अब की तू? हैं? हाँ। ठीक बा, ना गिराऊ। हट सर, हट। अच्छा, चला। बाबू, तुम्हें ले चला, ले चला, ले चला। अरे यार, सारे हमारे बैठ। तू बैठे। बैठ जा। आज के बाद गाड़ी चलाबे? ना चलाऊ। और मार सारे का। चल बाबू। कैसे बैठे है रे दुधान? अरे चल बाबू। हे नतिगाड़ू हे। का माई? मार सच के धैर्य तहाँ जना तोहई देखे आवत हाँ, तोहरे बियाह होए। अरे माल चटनात बात अही माल हमहू के देख लें कि जान हमरो सेटलमेंट होइ जाए। सेटलमेंट हो जाए, लइया कुर्सी उर्सी लगावा। जब देखा तब हमेशा देख के जरत रहत हू तू। हम वहाँ जरबई। बिट्टी, ए बिट्टी। का है अम्मा? टेबल लइके आवा, माला फूल जल्दी जल्दी लइके आवा, लगावा। भितरा ना हट गए हैं, केहू के पता ना है ने। अबे अब तो यहीं आए बार तब ही लबर लबर करत जइहैं। चढ़ के, चढ़ के तू माटी लगाई दे हो। ई नाई कहा के थोड़िए एक चम्मच लइया, चिनिया ऐसे खइहैं बुकइहैं। और का पन्नी में हाथ डाल के अपन उठाए, हम डाल पानी पी लें बस। हटा, वहीं रहे कुर्सी। हाँ। यहीं रहे। ले माई हूँ। हाँ, ये घर। हाँ। फोनवा लगाए रहू, कहाँ पहुँचे हैं? आवत हैं, पहुँचा हैं, हे पकड़ जल्दी टेबल। कहाँ एकर रखबू? एक यहीं से ऊपर रख, ये घर मालक। हाँ। यहीं पर रख बिट्टी, यहीं पर रख। हाँ, ये घर। ए माई, हाँ। रख दे हैं। हाँ, कौनो गलती ना हो पावे। और ओका कहीं बढ़िया से तैयार होके चुनरी में ओढ़ के निकले। ठीक है। ठीक बने? हाँ। हाँ। अब कुल रेडी होइ गवा। हे माई, फुलवा में केस चूटी रेंगत बा। फूल मीठ होत है। ठीक बा। पगलई वाला काम करत है। लेकिन खूब ढेर रेंगत बा। अच्छा, शांति सब खड़ा रहा। का जानी केतना देर लगावत हत गन, आवत नाई हन है। ए माई, जानते हैं हमरे बियाह में ऐसे माला लेके आए ना। तोहका त लाइके एक लाठी ने लागब तोरई बहे, तोहार कुल बियाह के जौन सपना बना, कुल पूर होइ जाए यही लागे। नाही माई, मुलायम भैया ला। हाथ जिन लगाऊ। ठीक बा। हाँ, नतिगाड़ू नहीं ते। ए, आऊ बे। ए, लोमड़ी बिट्टी, लोमड़ी बिट्टी, आवा। हे नतिगाड़ू, हमार सही से नाम लिया करे, हमार लोमड़ी ना, हमार कोमली नाम बा। अरे, होई कि पानी वानी दे बिट्टी। अच्छा। हाँ। बाबू। हाँ। ए बाबू। हाँ। कहाँ बैठी? मेरे मुड़वा बैठ जा। रुका रहा। आहा। अरे ससुर, मुड़वा बना है, कहा थे कुर्सिया बैठ जा। हाँ बाबू। कुर्सिया बैठ। हे, उतर रे, हट। हम ना उतरब। अरे भैया, ई दुल्हा दुल्हन कुर्सी लाग बा, तोहू बुढ़ाई गया, तोहरो रोज बुद्धि नाई होत बा समधी जी। और समधिन? और ठीक बाटई। ठीक बा? हाँ, बिल्कुल ठीक बाटई। चला, सब बढ़िया चाहे, सब ठीक है ठाक चाहे। हाँ। ला। हाँ, पानी पी ले जा, पानी पी ले जा। ई का बा? शक्कर। तोरे यहाँ बर्तन खोरी प्लेट नाई बे? नाही, नाही है जीजा। बाबू खा ले। खा, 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 पानी पी झट झट। पानी पी, पानी पी। निक बा? ला, हाथ रोका। मीठ बा? तीत लागत बा। नदी के गाड़ी नहीं ते, तीत लागत है। ला जीजा। हाथ रोपा, हाथ। पहले बात सुन ले। हाँ। तोरे यहाँ चीनी दे के तोरे यहाँ प्लेट नाई बे, और पानी पी के तोरे यहाँ गिलास नाई बे, तब का बोला लो सगाई करे? अरे, ई एकदम बढ़िया सिस्टम बा, शुद्ध पानी हाथे से पी जात है, जवन देहे लागत है। नीचे उतर। रुकी रहा। समधिन, लड़कियां पता ना नहीं का जानती है, पहले जमाना में ऐसे होता ही रहा है। हाँ, समधिन, सही तू ना? बिल्कुल एकदम करेक्ट कहा। हे, हाँ। पिया दे, हे, चोरवा के पिया दे। पनिया हमारे चश्मा में डाल दे हैं। चला धोए उठा चश्मा तोहार। और जीजा भले हैं? भले भाई, तू बतावा, तू कैसे हो? हम और ठीक है जीजा। चला ठीक है चाहे। और? और सब घरे बाटन। हाँ। अच्छा, पानी उनी पी लेत गया, बोलाई लड़की। बाबू यार। सही कहत है, एक काम कर, लड़की बोलावा। हाँ। और जल्दी सगाई हो जाए। चला, ठीक है। हे? हाँ? यहाँ खड़ा हो। ये वहीं? हाँ। ओए, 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 तू बैठे रहो, ठीक बाटा, हाँ, वहीं बैठे रहा। घूमत आज मन जगह जगह ना। नहीं, सही है। दे बे चटाका तो का। हे बिट्टी, जल्दी आई काऊ दीदी के। ठीक है अम्मा। जल्दी जो। गिराए फूल छितराए, तोहार मारब जुल्फियो छितराई जाए। लबर लबर ना याद, चुमार खड़ा रहा। बाबू है। हाँ। बाबू, इनका समझाई ले, जब आ रहे अपने से देखुआरी करे, हाँ। तब वो हमरे भाई के रोबा रहन मारे रहन, अब की रोबा रहन, हम शादी कैंसिल कर दे। नहीं, नहीं, रुको रे। हे बेटवा, हाथ जोड़ता ही, हमार लड़किन बहुत अकमादी, हाँ, तू से बड़ा खराब आई, बहुत बड़ा नालायक है। अरे बाबू, यह देख लिया, तोरे सामने अब फुलवा के का करे गिरावत है, का बतावा? अरे चूतिया घोड़ी ससुर भाई, दे देखी तो का हम। गिर गिर का, का चिल्लाता है? का चिल्लाता, चिल्लाता है? हे, बीता भरक बाटा बाप के इज्जत करा करा। वैसे चिल्लाता ही है। चिल्लाता ही है। अरे समधिन, ये इज्जत, ये तो ये हवई यहाँ, उनसे नालायक यहाँ है। हे दामाद जी, काहे ना तू शेरवानी उरवानी पहिन के आई, चड्ढवा और ई बंडिया फिर पहिन के आई गया तू? जनबू हइये ना, अइसन केहू कपड़ा देखू है? नाही देखे तो ना, ऑल इंडिया में तुहिन पहिनबई करत है। उठा, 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 उठा। देखा हमार बिटिया आई गई, सोना ऐसा हमार बिटिया बाटे। जानत हू, हमरी नाईं कपड़ा पूरे ऑल इंडिया में का पूरी दुनिया में केउ नाहीं पहिनत। हे, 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 फूल लइके हराउतई। एक मिली, यहाँ राउतई लइके। ओका दे माई के। माई न लही तई हराऊ। हाँ। अरे समधी, कहाँ तू होरिया भागा जाता है? अरे तो का करी, पतोहू बगलिए बैठी भुइयां। अरे हाँ, यहाँ बेटवा के सगाई करे जना, कौनो छुआ छूत लगाया है। हे, हे, चुप रहा, चुप रहा। हाँ। ई बताओ, हमार भाई ढोल है क्या? जब मन के तोहर बेटवा बजाई दे, जब मन के तोहर बिटिया बजाई दे। तोहार भाई पक्का हरामी है, ओका कह देना सही से अस्थले से बैठा रहा है। चुप रहा, ठीक बा? ए, का बा? आराम शांति से बैठे हैं, तू का चाहता बियाह ना होए? होए बियाह। अब इनका तो समझा दुनो जने के ना मारे हमरे भाई, ठीक बा? हाँ। नहीं हम लौट के बियाह ना करब। अच्छा, पिछली दइया याद बा? आ नींद भरे के बाटे, बीत भरे का यहाँ मेरे बिटिया का उम्मा, उम्मा करत, हाँ, हाँ। चला ठीक है, सफाई न दे। हाँ, सफाई न दे। हाँ। अच्छा, चुप रहा, जा, जा, जल्दी से कार्यक्रम आगे बढ़ावा। ला, बिट्टी ला। उठबा, तू बैठे ही रहबा। ला। का करी अब? हमका पहिनाई दे। अरे रे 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 रे, का समधी? ए, ससुर इनका पहले उनका पहिनावत है रे। शुरू करा आगे। पगलाई दिखावा ससुर, पहले जल्दी। अरे ई का करते रे? ई दुल्हनिया की आटे, वो ओकर बहिन आटे। ए, है ने? हाँ। कौनो दिक्कत नहीं, बात एक ही है, लाओ दे। का ससुर ना घरे चला बताई थी। अपने डाले हैं तो। का करू? तब हम डाले थे। हाँ, डाल लिया। होई के बियाह। होई के बियाह, ससुर ने बियाह करे आई। ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। ले, ले। तोरी मुंडा की, चला घरे। ए बाबू। का? हमरे पर फुलवा ना डालत ही। का तोहार सगाई होत बा, यहीं ओकर होत बा? रह, हम डाल लेबै। हटा। दे, हम आशीर्वाद देबै। ला अम्मी। सुखे रहा, खूब बड़ा खोवा, खूब मोटा, खूब बाढ़ा भैंसा, उ और बड़ा खोई जा। हमेशा फरा फूला। रुक जा, रुक जा, ए। जना आम के पेड़ है का, हमेशा फरा फूला? जीजा, ए चुप, हे। का हुआ है? पहिनावा। अंगूठी है? अंगूठी बाबू लाई है? तो कह ले क्या लेने आया घर से? रुको, देखत है। अरे बपाई रे। रुक जा, ए। देखाई दे। हटा। लावा। कब एका बनवाए रे? माई चाबी पहिनावत हैं। अरे चुप रह। हे बिटिया, तोहका जवन है घरे के मालकिन बनाए देहन, चाबी दे देहन, अब का तोहका चाहे? आ, तेरी की। हाँ, अब खुश रहा। एक बात कही हो? एक बात नहीं तो 10 बात कहा। तो तोहार नजरिया हुआँ कहाँ भागत बिया? हम बाबू के लगत है, बाबू के अपने। बाबू के लगत है, हमार बहिनी देखत हा। नाही, अपने बाबू के। एक काम करा ना, हाँ। अगर तोहे हमार बहिन पसंद होई ना, तोही साथे जा बिना सगाई बियाह के सुहाग रात मनाई ले। ला, ले जा, जा, ले जा। अरे नाही दीदी। माई, तू तो दिन भर जीजा के से खाली निहारत या कुकुरिया। जब से आई बाटेन। हे बिट्टी हे, ये बियाह हो तो लड़ाई झगड़ा जिन करा, मान ला देखत हैं तो देखत का खिया जात हिन। तो हमका देखे ना, ओका का करे देखत अरे हैं? सढ़ुआइन है, जीजा हैं, रच देख लेता हाँ। अब देखा। ए, ससुर जी तो से एक ठो बात पूछी का हम? हाँ। तोहार बेटवा जन्मे छिनरा रहन का? काहू कम रखावत है का? नाई, देख के पता चला था। हे, हे, अब ये वाला पूरा सिस्टम होइ गया, अब लिया जो कोहबरे में। कोहबरे में? हाँ। अरे हे, बिट्टी हमारी बेकरे संगे तहार सगाई भवा बा, एका? हाँ, ले चला, ले चला, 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 चला। जा। चला, चला, चला। चला, चला। चलो, चला। चला। कहो समधिन। हाँ। ई बतावा, ई कौन ड्रामा फान लो अब? कैसी कौन ड्रामा? अरे भैया, ई बतावा का होत है? अरे कोहबर वाला होता है सिस्टम। कोहबर होता है? हाँ। अरे बियाह में होत है? हमरे से ना सगाई में होत है, बैठा तू। अरे ई नया सिस्टम है। हाँ। तन कर ता सिस्टम है। बैठा ही शांति से दुनो जने। बदमाशी करत है। आओ जीजा बैठा। तो को गथा हो ना, how they. जीजा तोर बता रहने की हमार। ए दीदी, साली आधा घरवाली और ठीक है, जीजा को पर हमारा हक है। अच्छा बढ़िया, वो हक जताओ यार, मारे के रापट ना मस्त खून दे देबू। गड़बड़ है ना जीजा? टकला बजाई दे। अभी बताओ, हियाँ का करे अंदर लेके आई हो कोबरवा में? तोसे कुछ बातचीत करे का है। करा बात। कहत ही। हाँ, कहा। कि शादी के बाद तू हमें कहाँ कहाँ घुमउबा और काउ काउ खियइबा और कौने कौने जगह, मतलब फेमस फेमस जगह घुमावे लिया जाबा? देखा, शादी के बाद न तोका लिया चला, हमरे यहाँ के गढ़ा बाटे, ओमन को पानी बहुत गन्हात है, तोका हुआँ ले चलब, पानी सुँघाई देब। अब ओकरे बाद न तोका लिया चलब अपने टेसने पे, हुआँ बहुत मूस मरा है, हुआँ देखाई देब। और कुछ? देखा, हमें ना बियाहे के बाद चाट, चाउमीन, ईजा, पिज्जा, अर्गर, बर्गर, फुल्की, जितना खियाई पाया, खूब खियाया। और ओकरे बाद में छोट छोट कपड़ा पहिनाया, ऊंच ऊंच के सैंडल चार हाथ के, और हमें ना अपने पूरे गांव घुमाया और मनाली ले चला घुमावे, दिल्ली, गोवा, मतलब कलकत्ता, जहाँ जहाँ घुमाए पाया ना, खूब घुमाया। मतलब शादी के दिन हमें इतना एंजॉय करो, इतना एंजॉय करो, तो हम का बताई हम। बस करा, सांस ले ले, ई बतावा, अब फ्रिज कौनो खाए वाली चीज होत है? फ्रिज? तो कहू फ्रिज खाब? फ्रिज का हम कहे? कौन है बे फ्रिज, ईजा, फ्रिज, पता न का। ईजा फ्रिज ना कहे, ईजा पिज्जा अर्गर बर्गर। चला ठीक भौजी, सब टेंशन न ला। हाँ। सड़ुआइन तो खियाऊ, हाँ? हाँ जी। सड़ुआइन ना जाई। उनका लायक खियाऊ। कहाँ सड़ुआइन के, अब जल्दी हम भेजे वाली है। चला ठीक बा, बात होई ना, चली अब। ए, का बा? भाई के अंतिम बियाह हो गई। हाँ। अब तू हमसे कह लिया, हेरे खाता बात बात बा। हला नंबर पकड़ा, हम तू बात कर लिया, दे दे प्यार ये फिर माता बियाह हो जाए। बच्चा ऐसा ना, इतनी मोट है ना, मारो भी उलट जा, दहिजर ना के। चला बहरे अब। चली? हाँ, चला, बहुत होई है। हाँ, बहुत होई है। अब चल जाए। हाँ, हो गया। देखा, यहाँ बातचीत बहुत होई, चला, बियाह के बाद जौन होए, होए। देखा, हाँ। तुम्हें बताई ना, जब तुम्हें अकेले में बातें करे के रहन, तो खाली हम तो बात करी ना, तू जन का करी आए हैं। ई का बा? दूर हट, हट, हट। हाथ तो नहीं धोए रखी ना, पसीना पसीना मार पोछे मुँह पोत देती है। चला, बहरे चला फिर। आवा। इनका तो हम नहीं मारे रहे, हम नहीं मारे रहे इनका हम। चला जीजा। कहो समधी। हाँ। हमारे वीडियो में उसके देख ही रहा। अरे बिल्कुल देख रहे हो, का बतावा तू? हाँ। का बात है, एकदम आज मैचिंग मैचिंग पहने हैं सब। अरे का सपना देखत रहे तुम पियरे पहन के हुए? हाँ, ये तो हवाई सही कहा थी। यहाँ मेहरारू लाल पियर ज्यादा पहनने का जानता ही है। अरे तो वही बतावा, हाँ। आज तक कार्यक्रम सब पूरा हो गया, हाँ। अब बियाहे वाला कैसे हुआ? अरे वो हो गया, टेंशन ना ला। हाँ, हाँ। जीजा आ गए। हाँ, हाँ, बैठो, बैठो दामाद जी। बैठो। और हम कहाँ बैठी? बैठे पतोहू, बैठे। हाँ। नहीं, लेकिन आप बड़ा, आप बैठे, हम अरे, ठीक है, ठीक है, ठीक है, बैठिए, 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 बैठिए। ठीक बा। अब बताओ, का कहबू? अब का कहबे, अब कुल बढ़िया होई गवा ना? हाँ। अंदर कुल हमार बिटी तोहे बताई दिहेस ना? अंदर का बताएन, अंदर जौन खाए पी वाली बात कहिन है। अरे तो जौन बताएन उहे समझा, उहे सही है, उहे चीज की है। चला ठीक बा, कह देब। हाँ, कह देबा ना? और हाँ। एक चीज है। हाँ। हम चूल्हा पे खाना नाय बनाइत। तब कथा बनवत हो, लकड़ी पे? गैस पे नाय बनाइत। तब? ना इंडक्शन पे बनाइत ही। तब कथा पे? हमरे हियाँ ना रोबोट मशीन है, तो ओका जौन जौन चाबी है के सिखाई देब, कुल बनाई धाई देत है। चला ठीक है। हाँ। और कुछ? और कपड़ा हाथे से नाय धोइत। तब कथा से धोवत हो, पैरे से? पैरे से नाय धोइत। तब? हमरे हियाँ ना वॉशिंग मशीन बा। अच्छा। तोहरे हियाँ तो ना होए। हमरे हियाँ बा ना, लेकिन तुसे अमीर हाथ गया ना, दहेज में दे दे जाए। नहीं दामाद जी, तू धोई दिहे ना, हमरे बिटिया कपड़ा तू धोई दिहे। देखा। और ना तू धोई पे तो अपने बाबू से धोई। बात सुन ला, बात सुन ला। हाँ। जब दहुआरी करे आए रहे, हाँ। तो एन कहने मेरे सोने के कपड़ा बा, चांदी के कपड़ा बा, हीरा के कपड़ा बा, हमरे BMW, Fortuner बा, नौकर मेरे हियाँ चार चक्का चलावत हन, तो दे दू कुल चीज। बात तो, लेकिन दहेज लेब गुनाह बाटे। हाँ। का अम्मी? तो हम थोड़ी दहेज मांगत है, तो अपने मन से दे दे जाए। अपने मन से देब गुनाह है, केस होइ जाए तोरे ऊपर। हाँ। नहीं तो अपने मन से दे जाओ तब कुछ ना होए। ठीक बा, देखब जौन होई कागज पत्र दई देबई। अरे तो हम जितना उनका देब उतना हमारे बिटिया और बाटे, और तब तो हम बर्बाद हो जाब, लुट जाब, हमरे घरे कुछ ना बचे। अरे बर्बाद न हो, हमसे हिसाब से लेब। जब तोरे ये BMW, Mercedes कार बा, बड़ी बड़ी फॉर्च्यूनर बा, और सोने के कपड़ा बा, एका कपड़ा बेच दे सोने के। कहे रहू ना सोने कपड़ा बा। उ त हम खाली फेंकत रहे। अब ई कपड़वा लगता डायमंड के चमकत है। हाँ, ई डायमंड के है, प्योर डायमंड के है। तो वही चीज है ना। हाँ। तब तोरे से लिए ना, ई वॉशिंग मशीन वशीन दहेज में देवे ना, छोटी मोटी बात है। अरे, कुछ अपना कमाई धमाई के बनाई ले, कब तक दूसरे के भरोसे रहबा? हमरे सब जौन बाबू नाई हन, ए कमाए के ना, ई वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर ना लेते हैं। हाँ। ये लेते हैं ना जमीन। हे देखा तो का कहू ना, या तो मनीन मनीन कही देता, तू कम अरे, पड़ा। इनके घरे है ही नहीं, तो का जनी तो चुम मारे रहो, तो को मार भर थबड़ जाए। Washing machine? बाबू चल जाइए अब। भाई, चलते तोहर हम सुनत सुनत पगला जाब लागत है। ए, अरे कुछ मिठाई उठाई रखे हो ना बाबू, हमरे खिया बड़ा ललचाहा है ना। मिठाई उठाई बियाहे मिलत हमरे सब खिए। चीनी बा बाबू, देई? चुप रहते राजू। हाँ, बुकाइल समधी, चीनी बुकाइल। अरे, पानी उन्हें पानी पियाई दे। उहे सबेरवा वाला पनिया बा, पियाई दे, पियाई बैठी यहीं है, यहीं। ला बाबू, हे बाबू। राजू, हम ना पियब। हे बाबू। का बा? गाड़ी स्टार्ट करा। गाड़ी स्टार्ट करी? हाँ, चला। चला, जल्दी उठा तू। घुमाओ गाड़ी। जीजा, तू पी ले। अरे सड़ुआइन, का कहत हो? ला। हमार तोका देखे के बाद ना मेरे पियास उआस सब गायब हो जात है। तब रह दे जीजा। हाँ। तो एक काम करा ना, सड़ुआइन के आए जा, बियाहे तक ओनहीं रख्या, और जब बियाह हो चलते हैं। हाँ, हाँ, चला। चली तब? हाँ, चला। चला, चलते हैं। हाँ, खुश रहा, खुश रहा बेटवा। हे, चली तब? हमरो छुई ला। चलते तब, हाँ। हाँ, खुश रहा। चलते तब, हाँ, सड़ुआइन। अरे, अरे, जीजा, गोड़ जिन धरा। चलते, हे, धइल गोड़ धइले सबके। भौजी के। चल। खुश रहा, खुश रहा। ए, हमार गोड़वा न धरबे। धइले, धइले। खुश रहा, हमेशा फरा फूला। जा, चल। जल्दी जा, जा। बैठे। चलते समधिन। हाँ, हाँ, चलो। चली बाबू। हाँ, बैठा। हम घरे बताई। बाय बाय जीजा। बाय जीजा। हे, हे भैंसियोवा, तू दुनो जनी जौन बाटू ना, एकदम वही पार होइ गया हत और एकदम सही से रहा, जो ढंग सीख ले रहा के और चरमनाई से बोले बतियाई के, ठीक है? काऊ करे है? किस काऊ करू है? जवन फेंकत रहू, वॉशिंग मशीन और खाना बनावे वाला रोबोट, कुछ करबू न, एक जगह से वैसे ही छूट गया हऊ। और तोहार देखुआरी करत करत ना एकदम हमार दिमाग खराब होइ गयो बा। अगर अबकी तोहार बियाह ना भवन ना, तो हम कबहूँ तोहार देखुआरी ना कराउब, जिंदगी भर यहीं रहबू, बहर के बिये फोड़बू, तब तोहके पता चले। हे भाई, इनके सब चक्कर में अपने से शादी ना होता है। अबले तोहार होइ गयो, तो ओकरे बाद हमार नंबर लगा हो। हे माई, कुल बात छोड़ा ना, एकरे बड़ी शादी खलबली मची बाटे, समझू, परेशान ही है। ना पहले ही कही दिया। उ सही कहत है, तोहरे चक्कर में ना इन्हन के नाई कही पावत है, तोहरे 75 दाईं देख जाता है, बियाह होता है। बताई माई, वो हम किस्मत वाली, हमार इतना बियाह होता है, क्योंकि एको भतार नसीब नाई हुए। हे भगवान, ऐसन बिटिया केहू के जिंदा। चल अब घरे में, चलत जा। लिया होतन मिठाई उठाई, फोरत फारत पड़ी रही माई। खाई बदे ते भरसाई बरा रहत तोहरे। बीसन भतार रखी हैं। चुप रहा, सही से बोला, बहिन है तहार। तू का लखत है? तो जा तो हम कुर्सी उर्सी उठाए रखे। हाँ, ले चला कुल धरा, अरतन बर्तन। चिनिये बच्चा बाटे, कुल खतम कइ देहन उन्हन। भैया जी बूम भरे ये। अरे बेटवा, लइके आवा, हम तो पानी पी जाए। चला, चला, चला तू।